आज बुढ़ऊ कहानी खतम। आज बुढ़ऊ तू यो। बहुत महान हो। ए भरौ पानी, का बताई, खाइ लो, सोइ लो हमरे राजे, नाहीं मर जइहे के एक दानक। कुछ ना मिली तुहैं बच्चा। घूमो जौन मेली मेला, रात भर देखो मेला, और मराई डारो काम कराए कराए हमसे। बताइत हन, रुक जाओ तुहका हम। धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। ल्यो पियो, आ ल्यो। अरे धीरे धीरे पिजड़ा पुरान होई जाई। अरे एतना पियासी रही सारी, अगर हम ना देई, तीन तीन तो रोज होइ जात है, साले पानी नहीं देत है। एतना तेज गर्मी होत है, मरि जाई बाप, लागत है ऐसे। हमरे हे के हड्डी वड्डी सब देखाए लाग वही से। का बताई हाल कहूँ, उठ जाओ तू, न तोहरेन ऊपर यह बाल्टी उठाए के मारब, एक्के ठौरे फूट जइहो, जो ना हो टांग फैलाए सोवत हो। सुन लियो एक चक्कर मा, सुनत नाहीं हो तू, रुक जाओ, बताइत हन। अरे पी लियो, तुहैं नाहीं भोगे क है। परेशान तो हम हन ना, पियो अभी पी लो ना गुस्सा, मारे क तुहैं नाहीं कहन है, ऊपर है एक मिला पड़वा घत वहका कहन है। का बात है, भुखान ही हो? वो जानित हन तुहैं देबे न करी, हुए भैंस हमार करिया करिया होइ गए बाप। एक रोज ना का पानी नाहीं पनिहन, घामे में बांधे बांधे जौन ठीक ठाक रही और करिया होइ गया। तू रुक जाओ, अब तू रुक जाओ, यही से तुहैं मारब तब तू उठिहो, जौन सोवत हवा आठ रोज से मेला, रोज दुआ जात है, रोज मेला, रोज मेला देवी पाटन। का बताई तू, रुको बताइत हन तू। ये आठ रोज से रोज जौन तू मेला देखत हौ, मानत ना हो, ना उठबो ना, रुक जाओ, अब तुहैं बताइत हन। ससुरऊ नहीं के, अरे आंधी तूफान, अरे बाप रे, आंधी तूफान आइगा का? कहाँ है आंधी तूफान रे? अरे काहे कचुआयो हो, नींद आवत। उठ, उठ, काम कर, जल्दी चल, लई चल, एका लई चल, हुआँ जौन है, एका बालक है अभी कटिया, एका जौन पूरा सब बालक है, जौन है, भैंस वैसे पड़ी है, साले जौन है, काम नाहीं करत हो। अरे उठ जाओ, रात भर देखत हो जौन हो नौटंकी, या उठ, ऐसा उठ जाओ। का बताई हाल, सोटा ना है दोस्त, मैं एक्के ठरो लाल पियर हरियर होइ जइहो तू। काहे मिटत हो, नाहीं उठ पावत हो? बाप रे बाप। का जवन है? खात हो, घूमत हो, काम तो है नाहीं कौनो। आज के बाद जाओ कहूँ मेला चला गयो, तो देह टूट जाई। चारा भूसा कुछ दियाबो, जौन है सुबेरन से जौन है सब हम ही मेहनत करित हन घूम घूम काम, और जौन है ना दाना ना भूसा ना कुछ, यही पड़ा है का जौन है अभी ये वैसे पड़ा है, एका जौन है चारा भूसा लगावे के पड़ी। अरे तब पैदा करे हो तो एतरो नखरा नाहीं झेल सकत हो। के पैदा करा है बे? तो? हम का करे पैदा करा है तैका? तब के पैदा करा है? तोर अम्मा पैदा करी तैका। जौन ई सोवत हो, अभी तोरे घाम नाहीं लागत है, खेते में कहि दो चला जाओ काम करो, तो तोहे घाम लागत है, घाम लागत है। ई 10 बजे भर सोवत हो, ई तब घाम नाहीं लागत है, परे हो तब। तो चला जाओ चुप्पे, पूरा काम कर जाओ और बताए दीत हन तुका घर के। ससुर नहीं के जौन घूमत हो सारा दिन, सारा रात भी घूमत हो, बेवड़ा होइ गयो तू तले। कौनो लायक नाहीं हो घर के, ना काम ना धंधा। चले जाओ चुप्पे में काम कर लो पूरा, जाओ। बार देखो नचनिहा बनत है, नचनिहा। शौक देखो, काने में बाली वाली पहिरे। तुका का पता जिंदगी, यह तो जिंदगी है, यही अदा है और यही फैशन है, इसी पे तो लोग, मतलब, समझ जाओ आगे। समझ जाओ? यक्के ठोरे में का बताई? यह का आज चला जा, चुप्पे कटाई ले बार। ना कटैबे। ना कटैबो? यही हमारा जिंदगी है। साले दुन्हे देखत देखत तू होइ गयो बर्बाद। कौनो कसर नाहीं रहि गा तोहरे में अब। अरे बाप, ये हमरे बल पर भैंस भैंस बांधे नहीं, बताओ, गंधात है तरह, या का सब फेंके पड़त है। हैं? ई बुढ़वा हमार जिंदगी बर्बाद कइ देहिस। ऐसे बढ़िया तो हम हैदराबाद रहेन, बढ़िया से ना पे उपे घोरत रहेन और घूमत रहेन। और हियाँ ये बताओ थे बरवा से इनका कौन दिक्कत है? हुआँ तो और कहत हैं, "वाह, हीरो एकदम देखात हो।" हाय रे बाप, जिंदगी बर्बाद होइगा, दोबारा ना आइब गन तो। हमरे बल पर भैंस बांधिन, मिलत ना है मौका ना, इनका बेच के भाग जाइए, दोबारा जिंदगी में ना आई एकरे घरे, ये बुढ़वा के रे। अरे बाप, काम करत करत हमार फेफड़ा गल गा, हड्डी हड्डी बचा है। आज मार डारिस काम कराए कराए। हैं, यह नल गड़ाए हैं, एमे एक ठो बोल्ट नाहीं अटत है कि लगवाई दी। का बताई, कचाए गन हम दोस्त अपने घर से। हमार जिंदगी राड़ होइगा भगवान, कौने घर मा जनम दइ दिहो, हाय रे बाप। चाचा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का हो? ठीक है, मिठाई खवावे आए रहेन। मिठाई? ऊ, मने बिस्कुट, बिस्कुट। मिठाई की व्यवस्था नाहीं रहा ना। बियाह तय होइगा का? बियाह नाहीं तय होइगा। अरे, हम आईएसआई के परीक्षा तो पास होइ गएन है। आय? आईएसआई के परीक्षा। अरे, आईएसआई नाहीं होत है। हाँ। आईएएस होत है। अच्छा, अच्छा, वहै, वहै, वहै। तो पास होइ गएन ना। हाँ। तो हम कहने कि बप्पा कहिन जाओ चाचा खवाए आओ। तो वहै आए ना, मिठाई की व्यवस्था रहा ना, तो हम कहेन बिस्कुट वही लिहा चली। दाब गए होई अपना? नहीं, नहीं, हम नाहीं खाए। अरे, ना बताओ, दाब के हमें कथे लावे बिस्कुट फुसलावे। अरे, ये वही दांत हमार सब धरा है। अपन शरीर हम फिटनेस बनाए हन, ई सब उमर ना भाँप पावे कि हमार उमर केतना है। अच्छा। हाँ, तू हुआँ सोचत हो बिस्कुट मा पलझाई दी। अरे, पास करे होते हो, लइके होते हो, खवाते हो, ठीक ठाक छेना ओना ले होते हो। गएन हाँ तो छेनवा बनावत रहा, तो हम कहेन लेट होइ जाई, तो यह बिस्कुटवे से काम चलाई दी तोहनी के यहाँ। तब ठीक, लाओ पानी वानी व्यवस्था करी थन, खवाई दो भैया। ठीक, ठीक, ठीक। डियर फादर, आपने जितना काम बताया था हो गया, यानी नादा मैंने झाड़ दिया। अरे यह देखो एक नालायक, ये इनके ऐसे से आईएएस, पीसीएस का पास कई गे, और एक तू हो घूमत हो पता नहीं कहाँ जो है नालायक घत। आईसीसीसी ना है, आईएएस। अरे वहै आईएएस पास होइ गे, इनके ऐसे पास होइ गे, और तू सुधर ही जाओ कम से कम। नाहीं तो हम मने कहा कि हम चाचा बप्पा कहिन ना जाओ मिठाई खवाए आओ, ओकरे बाद में हम कहा कि हम कवन गदहा हन, नालायक हन। हमें तो नाहीं लागत है ये पास होइ गए हैं। अरे अब का बताई, मने कमवा सही से करेउ है कि वैसे तू हो नालायक, कौनो काम का है नाहीं, एकदम बर्बाद है, खाली रुपया उड़ावत है भन्न भन्न बस। घर के सारा रुपया ई घर के हमरे बर्बाद किहा है ससुर नहीं के। हमार खाली तो बेइज्जती करे जानत हो। अरे कुल नालायक रहा, लेकिन पास तो होइगा। और तोहरे कथिन लाखों लाख खर्चा करेन, तुलसीपुर लिखायन बढ़िया बढ़िया स्कूल मा कि तू पढ़ लियो, लेकिन तुसे होई नाहीं पाई। नाहीं, नाहीं चाचा, हम का नालायक, तहार का बिगाड़े हन हो? नालायक, नालायक तो बहिने से, अरे नंबर 1 लइके आयन है। सुनियो, नंबर 1 पास भा है, एक नंबर से। तो हम नंबर 1 नाहीं हन? नशेड़ी नंबर 1, गंजेड़ी नंबर 1, गाँव में है लुखई नंबर 1 और बेवड़ा नंबर 1 तो हमार नाम है। अरे अब का बताई तुहका, एकरे सिवाय तुहे कुछ आवत भी नाहीं है का, तू जाने रहे हो? आवत ना है, इंग्लिश बोली थे, इंग्लिश अभी बोला है मैंने। अंग्रेजी बोलन झारत हो, काम एक ठो नाहीं करत हो। तो हम जाइत है चाचा, जय राम। देखियो, देखेन। कुल हरामीपंती करो, लेकिन पढ़े में नंबर 1 होए के चाही, होइगा। और तू, वह तुहसे नाहीं होइ पाइस, बर्बाद करवाई दियो हमार पता नहीं कितना रुपया। चला जाओ, चुप्पे काम करो ना, देख लो, तुहिन करती का छोलत रहन बैठा, तब तक वो आइगा। फोन आइगा हो, हाय रे दादा, जान के हमरे फोन आइगा। हेलो, का हाल है? जन्मदिन है आज तोहार? Happy birthday to you. Gift चाही? रुको, बुढ़वा से ना कौनो में के व्यवस्था कई के आइत है हम। तू ही पेड़े के पास मिल्यो, जौने पेड़े के पास पहली बार मिला गा रहा। हाँ, हाँ, हम आइत है व्यवस्था कई के। और ना दी है बुढ़ऊ तो उनका चोराए कई बे। ठीक है, हम आइत है 10 मिनट में यहाँ। अरे नाहीं देख रहा, पैसा तो ना दिया ई बुढ़वा। चप्पल है, चप्पल मार के गलवा लाल कर दे रे बाप रे बाप। का हो, कहाँ? अरे गन्ना बप्पा से रुपया मांगे तेन, बहुत मारी, चप्पल है चप्पल। उ हरामी है, वही दिना गए ना, हाँ, मिठाई वाले, बिस्कुट वाले के, वही दिने जान गए ना कि हरामी है। बहुत बड़ा हरामी है। सुनो, तुका ओके तरीका बताई? हाँ। ये बताओ, सोवत तो होबे करी है। हाँ, हाँ। सोवत है ना? बिल्कुल। तो तुका एक, जाओ चूहा मार, मूस मार दवाई ले आओ। हाँ। और वही जौन है, हाँ, कि एक ठो कपड़ा में छिड़क के, हाँ, और जाके नकुना पकड़े सुंघाई दो, हाँ, बेहोश हो जाई, हाँ, पैसा ले लो, हाँ, पैसा काम बन जाई। हाँ, हाँ, बहुत बहुत thank you भैया। हाँ, बहुत बहुत thank you. करो, ठीक है? अब तो बुढ़ऊ कहानी खत्म। आज बुढ़ऊ कहानी खतम। आज बुढ़ऊ तू। ई का हो? महान हो आज तू हम में। आय? अरे आशीर्वाद लेत रहन। आशीर्वाद लेत रहे हो? ई कौन मेर आशीर्वाद लेत हो यार? दबावत हो पैर वैर हमार। तनी दबाई दे तो सही से, तनी दबाई दे अच्छे से, नींदो लाग रहा बढ़िया, बहुत ठीक लड़का हो यार। कहाँ बाज गन रे दादा। ये हथवा में का लिहा रे? अरे ये कुछो ना हुए। आय? कुछो ना हुए। कुछ तो लिहा है हथवा में। अरे कुछो ना हुए। कुछ चोरावत रहे का? नाही, हम चोर हन? नहीं, नहीं, चोर तो तय ना हस, लेकिन कुछ व्यवस्था ते करत रहे, देखी तो हथवा में हम। कुछो ना हुए। और ई का होई? वो तुही जानो, तू फेंके रहत हो इधर उधर, तोहार दवाई होए लागत है। ये तो लागत है हमार दवाई होए, एक महीना दवाई पहिले हम बंद कर दिया। अरे हम जौन है इतना चिक्कन करे रहिथन, घर साफ करे रहिथन पूरा, कहूँ सीसी पीसी हम राखी नहीं, सीसी कहाँ से आएगा? अब वो हम नाई जानित है। ये गंधात है रे। ये तो हमें लागत है जौन वहाँ खेतवा में लाना मुसवा मारे वाला, गेहूं में लगावे वाला, वो सीसिया यहाँ कहाँ से आएगा? पढ़े हो कि ना? हमें लागत है वैसे यार ई। हमें तो नाई लागत है। तोहे नहीं लागत है? तो हथवा में का लिहा देखी, देखी रे, देखी, देखी, हथवा में का अरे ना देखो। अरे देखा दे। रुमाल हुए, देखो, रुमाल हुए। बदबू करत है रे, ई तो बहुत बुरा गंधात है। यो बुढ़ऊ तो गया, रुपया सारा हमरे हाथ है। केतरा कंजूस है बुढ़वा, 1 रुपया नहीं जेबी में रखत है, सही में काम करत है यह से बुढ़वा।